बाप रे बाप, कहो देवरानी, अरे एक ठो तोहार सास हो, देखो कस तुहें सतावत ही। दिनन का लड़िका तोहरे पेटे में है, तुमसे इतना काम लेत ही, इतना काम लेत ही कि पूछो ना। और एक ठो भली भइल हमार सास देखो। तोहार तो दादा एकदम अब्बे तब्बे लाग है, और हमार तो अभी मने जानो शुरू होत है। कहाँ हमार 2 से 3 महीने, कहाँ तोहार अठवाँ नौवाँ। अब बताओ, घर कै उ खात ही, एका काव कह जात है? मोमोज। हाँ, हाँ, उहै मने घर का बनल मोमोज खात ही। हमरे तो सासु हमें कती बाहरे से मंगाए देत ही जब हमार मन कहत है खाए। अब हमार सासु इतनी नीक मिली ही कि हमरे तनिको गर्मी लागत है, जुरते कहत ही, "जाओ समीज सलवार पहिन लो तब काम करो।" और तोहरे सास का तो देखित है दिन रात, दिन रात, दिन रात वही सड़िये में तुहें सराए डारत ही। ऊपर से दलिद्दरहा घर पाह्यो, चवन्नी नाई केहू खाए। तब खुद सोच लो कि जब चवन्नी जेब के अंदर नहीं है तो कहाँ से मेरी सासू माँ मेरा उतना ख्याल कर पाएंगी। जैसा जिसके किस्मत में होता है वैसा घर वो पाता है। तोहरे तो बड़ी बात, ये चवन्नी जेब के अंदर नहीं है। वह सहियर का भाषा, सहियर में रह के सीखे ही हो। अरे सहियर वहियर का बिटिया हो, पटर पटर सास का जवाब तुहें दियक चाही। तो आखिर क्या करूं? वो जिंदगी भर गांव में रही हैं, गांव के तरीके से रखना चाहती हैं, जब कुछ जानती ही नहीं हैं। शहर की चीजें उनको ज्यादा नहीं आती हैं, तो अपने हिसाब से हमको रख रही हैं। अरे तो हमरे सास को देखो, हमरो सास तो गाँव में रही जिंदगी भर, लेकिन तब्बो देखो तुमसे नीक कितने अच्छे से राखे नी। अब पेटे वेटे में हमरे लड़िका है, वही 2-3 महीने तो हमें कहे नी, समर समर काम करे आओ, और ज्यादा गरहू अरहू उठावे कती खूब डांटे नी। और तुहें तो देखित है कि अरे बाप रे बाप, एक बाल्टी यह हाथों, एक बाल्टी वह हाथों, दुई दुई बाल्टी पानी भरी भरी ज्यादा ढोवत हो। अरे दीदी, जाने दीजिए, अब हो जाए अच्छे से, और क्या चाहिए? यह कुलत्तिया, यह कुलत्तिया, हमार सास तोहरे सास को देख नाई पावत रही, यही नाते बाँट बखरा के अलगे होई गई। दोनों जनी सग्गा देवरान जेठानी हुए, लेकिन जमत नाई रहा। तोहरे सास के रवैया देखत रही कि तोहरे साथे कस करत ही। दीदी, लेकिन तो क्या करें? क्या करें, क्या करें? जौन जरूरी होत ना, ना कह पौती मुँहा से। होई बाऊ, कुकुरे के पूँछ सीधा नाई होत। तुहें केतनो समझाइब, तो तू ऐसे रहबू। कहत हई हम, कुल घरू काम ऐसन कुल हमार मम्मी कैले हुई हैं, हल्का फुल्का हम कत्ती छोड़त ही शायद। कहत ही जब नाती पोता शुद्ध होइ जाए कुछ, चाहे जौन, चाहे लड़की चाहे लड़का, तब आपन घर द्वार तुहीं के सम्हारे का करेउ, हम नाती पोता आपन खेलइबे। थोड़ा सा खा लीजिए आप भी। अरे, अब तोहार सास कहूँ देख लिहैं, कहिहैं हम पतोहे का सोरा ब्योंत कइके घरे बनवाएन हो, गई उनके पतोहे खवाए दी, हम नाई बाऊ। यही नाते बाँट बखरा भय रहा, जनते हो। हम जात हई दादा, तू खाओ। अच्छा ठीक है दीदी। अरे करे पतोहिया, वही दिना देखा ना बाउंडलिया के लगा नला जहाँ हरिया खिड़किया किनरवा, का त बतुआती रहे उनके पतोहे से। अरे वह कहित उनके पतोहे लगे बैठे बैठे ना बड़ी चल बिसही बा, भरी दी तोका। एक देवरानी बिच्छे बराबर लायक नाई रही। 40 परिवार हमरे घर मा रहे, लेकिन एक्को हंसे नाई निभा, बाँट होत चला गए। खाली वह ललकी दखिनहिया पछुआहिया चौर मुसुक्कन ये कुल बची ही कि हमरे लोग मा अबहीं नाई कुछ टिन्न फुन्न वसुअत है, होता है तो तुरंत बात बनी जात है। वही में से कान केतना जनी तो मुँह फुला फुला बाँटी ही लिही। अच्छा बता पतोहिया बताई, कुछ सिखावत पढ़ावत रही, हाँ? अरे उनके सास पतोह दोनों जनी बड़े जहर ही रे। हऊ, का बोला, घरा का बनौल का मोमोचवा जब बना तब तक कहे कि हम जाइत वहीं खा पिछवारे बैठ के, तब आए परी रही। अरे हम खेत में काम करत रहन, वहीं से देखे रहन, लगा या कोन्हे बनाइत कि वह कैसे हमरे पतोहे लगे बैठी। अरे गनीमत उनका पतोहिए लगा बैठी, ससुइया तो और भरत तोका। बोल अच्छा बोल पतोहिया बता, कुछ सिखावत पढ़ावत तो नाई रही? उनके लोग के झांसा मा भर ना घर बिगड़ जाई, बताइ दियत हई। दौरी, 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 उनका सासु हरदम लइ जा, लइ जा, ये भगवान डॉक्टर का देखावत ही, जान पड़ता डॉक्टर होई गा भगवान बड़का। ऐसन, ऐसन चीज तुहें सिखाए दिहे कि बिगाड़ दिहे। वहीं देखित अपने पतोह को मेर दुलार करे ही, ये मेर दुलार करे ही कि जो तो दुई बाल्टी पानी उठा लेती तो ये मोरी मैया डांटत ही। और यहाँ देखो तोहरे 8-9 महीने के दिनन का लड़िका है, बहुत जनी का अठमासा हुआ था। तौन देखो बच्चा, तुमसे हम दम दम काम कराइत है, धम्म से लड़िका कहियो होई जाई। जब दौरी दौरी दम दम काम करबू तो घर ही नार महल धम्म से लड़िका होई। धरती गिरी धम। और सुनो, मूड़ ऊड़ केतनो पिराई तो अंगई लिहो, खायो वायो ना दवाई, नाई तो पोलियो ग्रस्त लड़िका पैदा होई। पातर के टिटिहरी के टांग वांग रही। हमरे लोग रही, केतनो मूड़ ऊड़ पिराए तैसा अंगई लियो। देखत हू हाथ पैर केतना सुंदर वाला लड़िका पैदा कई के छोड़े है। ना केहू गूंग, ना केहू बहिर, ना केहू आन्हर खोतर, केहू ना है। और काल हिस्से बच्चा, दिमाग मा बैठा लो अपने, बैठियो ना मन के पतोहे लगे बताइ दियत हई। वह हम्मे सदा देखे जरी, अपने पतोहियो के सिखाए पढ़ाए दिए ही, अब उनका पतोहिया तुहे सिखावत पढ़ावत ही। पूछी तो पतोहिया बताई, का का सिखाई पढ़ाई है? मम्मी। अब का ऊ मम्मी कह के काखत हो तू, बताए नहीं पावती हो हम? अरे हमार पतोहा तू शहर कहर का बिटिया हो दादा, तीन पाँच गाँव देहात के पढ़े नाई हियो, तब हम डरात है तुहा भर दी हैं। अगर तू गाँव गढ़ी के होतिउ, तो जवाब दे ले जातिउ। तो बताएं मम्मी, वो कह रही थी कि अपने सास का जवाब दो। कह रही थी कि कुछ कहें तो पिटिर पिटिर या पता नहीं क्या कह रही थी, टपर टपर जवाब दो। बस, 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 हाँ, यह कुल खलता है कि जब से बाटेन तब से इनके सासुओ पतोह मा कुछ होत नाई है। अपने पतोहे का अपने मिलाक नीक से राखे ही, हमरे घरे सोचत ही कि सास पतोह मा हुआ तब मजा ली। और बताओ, बताओ, बताइए, और का कहत रही, बता। मम्मी और कुछ नहीं कह रही थी। हाँ, पढ़ लिहू, पढ़ लिहू, अठवा कठवा तू कहे हुई हैं कि कुछ बताओ ना अपने सासू से। अब तू बैठो तब तुहाँ हम बताई उनके लगे। सच्ची में मम्मी कुछ नहीं और बताई हैं, बस इतना इसे सब बता रही थी कि कुछ कहें तो जवाब दे दिया करो, काम ज्यादा मत करो। हाँ हाँ पतोहिया, धीरे धीरे खुलत है, खुलत है, और बता, और बता। इससे ज्यादा कुछ कहीं ही नहीं, वो उठकर चली गई और मैं अपना मोमोज खाने लगी। हाँ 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 मम्मी, याद आ गया, याद आ गया। एक बात और कह रही थी कि तुम घर का बना खाती हो, हमारी सासू माँ तो बाहर से मंगवाती हैं। हैं, उनका सासू माँ बाहर से मंगवाती हैं। खा खा रोगा जइहैं बाहर का। घरे थोड़ा तेल मसाला डारा के बनाई थे, बढ़िया रोग नाई होई। जरत ही तो और का कहबे करिहैं। अपना भसोटे नाई है, आन के घरे बना खात है तो जरत ही। का हुआ भाई, ई का हुआ? हम वही पिछवारा कुरिया के पीछे गोबर भरी था और तोहरे सास पतोह के तब से रमझल्ला हम सुनी था, हमरे घर का बुराई तोहरे लोग मने पानी पी पी। कौनो जरूरी है कि बाँटे और बखरा हुए एक बाद एकदम पीछे परी रहा हो जिज्जी? मने हमार पतोहिया कुल झूठे कहा थी का हो? तू अपने पतोहे का बरज लो, बताई थी तो डरवारे वाली। सुखे नाई, जय देवरान जेठान रही, सब बाँटत अलगे होत जात ही तुहसे। हाँ तो तू बाँट के लूगा लूट लियो ना। यो भर दियो ललकियो दखिनहे चोर मुसुक कनवा पछुआ का। उन्हरो बाँट लिहा। हे जीजी, केहू दूध पियता लड़िका नाई है जन्मतुआ, कि केहू के सिखाए के आई। अब जमाना बदल चुका है, अब सभे बाँट बिकिन का अपने बुद्धि से चलत ही और रहा चाहत ही। जब 40 परिवार में माय दादा बियाह कर दे रहे, तब बाँट बखरा ना होई, तब का एक कमरा ही कमरा रखे? अगर जो दुई तीन भाई होता, चार भाई होता, तब्बो गनीमत रहा, नाई बाँट बखरा करित। अच्छा छोड़ो ई कुल बात, पहले ही बताओ, तहार पतोह हमरे पतोह के झउआ भर सिखाइस है। अब बताओ, बाँटे बखरा हुआ एक बार ना पिंड छुटाए हो। यही मारा तो हमहू खुदे सोच लिए रहन, जैसे तू कही जिज्जी हमार बाँट दो, तैसे हम खुश होइ गए रहन कि होई दादा जाए अनहू। वैसो भी तू कबो ना वीडियो में आवा चाहत रहो। हाय दादा रे दादा, मने हमार पतोहिया का तोहरे पतोहिया के सिखाई हो? अच्छा तो पूछ लियो, सहियर कहियर का हुआ, झूठ नाई बोली। तोहरे लिए हुई है सहियर कहियर का, इतने दिन से अभी देहाती भाषा अवधी गाँव नाई सिखाए पायो। तेरे को मेरे को हेने पेने करत ही अभी तक उलवाए। ए हे, सोझ पतोह हमार बा, हमरे पतोह कुछ कहो भर ना का बता दी था। हाँ, तो अब तू ना हमरे पतोह कुछ कहो। जैसे तहार पतोह तोहरे लिए दुलारी बा, वैसे हमार पतोह हमरे लिए दुलारी बा। मने बताओ, तू बरियान हयू, अपने पतोह से एक काम नाई लेत हयू, और उहे तोहरे आगे उतरी, एका जान लियो, बड़ी बड़का होई के जेठानी लागी तहार, जौन कही था, शुद्ध कही था, साफ कही था। मने धम्म धम्म काम करैबू, तो नॉर्मल नम्मा से लड़िका हो जाई, समझू? और नाई चीर जाई, चीरा लागी, वह चाहत हयू। धई लियो 50-60 हजार ऑपरेशन के। और जो हम दादा सोची थे कि घरे में नॉर्मल होई जा, हमार पतोहिया दुनिया भर काम करे के जौने बल्ला से लड़िका डरिया आई जाए। ठीक है, घर में बैठे बैठे ही नॉर्मल का इंतजारी करो। अब वो जमाना ना आई है, वो चिरई उड़ी गए। हमरे लोग का जमाना रहा, दम दम काम करा जात रहा, धम से लड़िका होई जाए। तो जुग जमानवा तुही वाल तो खराब करी, जौन पेटवा चीर का ऑपरेशन अब होत बा। ऐसे पतोहन का मन बढ़ावत जात ही तुहा वाल, तब वो चीर फार होत है। हमरे को सिखाओ, हम कुछ ना सिखाए थे ना, आज के तारीख से हमार पतोह तोहरे पतोह से मिली। तू जौन काम ले पाओ अपने हिसाब से अपने पतोह से लो दादा। हम तो पहले में बताई देते जिज्जी, जौन मेरे कमवा लेती हो दिनन का लड़िका हो, वो सब ठीक ना है। हाँ, तोहरे चले तीती तीती, अभी 1 महीना 2 महीना का लड़िका तोहरे पतोह खाजू से गरहू ना उठाया, गरहू ना उठाया। हमरे पतोह के देखो ही नॉर्मल है, वही ना तोहरे चीर के पेट तो कहो का। तब हम उठ के गोबर भरत रहन चली आन, हम सक्का होई गए हमरे घर का बात हुआ। हम अपने पतोह से उतना काम नाई लीत है, हम नाई लीत है। तू अपने पतोह से जौन ले पाओ लियो, ओमा ना हम कुछ कह सकी थे, ना तू हमें कहो, ना हम तुहा कही। हम जात है, सौ का सीधी बात। तू अपने हिसाब से अपने पतोह के चला, हम अपने अपने चलाई। और जौन कह दियन तौन कह दियन, अब वो जमाना नाई है। अब जो तो इतना काम धाम ले लो दादा, ई तो पहले के शरीर दूसर रहत रहा, अब का शरीर दूसर है। जाओ जाओ, चमड़ियो कहूँ नाई बदल गया है। तब का जमाना दूसर रहा, अब का जमाना दूसर, मनइयो बदल गया है नहीं। आ जाओ जीजी, नाई समझती हो ना समझो, जौन कहे के रहा तौन कह दिहन। उतने काम लियो जितना चले, अब दिनन के ओकरे लड़िका है। यह देखो, देखो कैसे लास्ट माँ कह के गई कि हमरे पतोह के दिमाग में यह बात बैठ जाए। पतोहिया, ये जौन जौन कह के गई, एक काने सुने, एक काने निकाल दिए बच्चा। ये कुल पटीदार हुआ और जौन जौन काम करवाई कुल दम दम करो। ठीक है मम्मी जी। जाओ का झोरा धई दियो और मूड़े उड़े के दवाई ओमा धरे ठाड़ी बाटू, अब मूड़े उड़े के दवाई ना खाए, ऐसे दर्द अंगाई लियो, करू तेल वेल मूड़े पे छोप के ठोंक लियो, ऐसे कुल निबाह लियो। नहीं तो जानत ही लड़का के रोगहा पैदा होला, अंट संट दवाई ना खाओ जब पेट में रहे लड़के, नहीं कुछ अटैक कर दी। हई जौन अवामीन चवामीन बाहरे से अपने पतोहे लिलावत ही मंगा मंगा मारे खूबी के, वो कुल खूबिया इनका डरियाए जाई। वही पेटवा में चाउमीनिया तार यस रहत है, लटकत बा महा महा, और वही में पेटवा में इनके पतोहिया के पेटवा में लड़िका देखे फसरी लगाई ली। वह चाउमीनिया ओकरे गटइया में कुल बाझ के फसरी लाग जाई, पेटवा में मर जाई उ। जौन बढ़िया ही हऊ बोला का चाउमीन वाउमीन खवावत ही। ही मारा हम तुहा अवामीन चवामीन कुछ नहीं खवाए थे, पेटवा में लड़िका है। अब वही पेटवा में लड़िका बझाए लिए, फसरी लाग जाए। जाओ, जाओ ही पतनहर धरा बा, कच्ची माटी कूच लियो, खूब बढ़िया चूल्ह पूरा अंगना सैंत डारो घुसुक घुसुक। जतने घुसकुबू उसकुबू बच्चा, 2-3 दाई पीन में लड़िका होई जाई बढ़िया। पैसा का बचत अलग, अब देही अलग बची जाई। ऑपरेशन हियन का जानत ही, अरे जौन ऑपरेशनवा करा रहती, जिंदगी भर पेटवा तुमड़ा ऐसा निकरा रहत है। आ तार कुंवारी के पेट का चद्दल के पेट रही, बढ़िया नौनी बोलवाई का सरवाई वरवाई पेटवा अटवाई से कुंवार बिटिया का चद्दल का सुंदर का पेट हर घड़ी रही। अब उनके पतोह देखे हरदम तुमड़ा यस पेड़ू निकरा रही। ठीक है मम्मी जी, जा रहे हैं। हाँ जाओ। बनाए दिहन आज अच्छे। अब मनई हुई है तो हमरे पतोहे से अपने पतोहे के बोले नहीं दिहन। हाँ, हम घरही में अपने पतोह से काम धाम कराइब, नॉर्मल लड़िका पाइब। हे घरही में होई जाई पतोहिया के नॉर्मल लड़िका, पैदा होते बोली टेंगे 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 टेंगे। चली उठी, पतोहिया से कहि दी ननबरिया बनाई दिया चाह। हाँ, बरखा में यह कुल नीक लागत है खात। अरे बाप रे, अब तो कमर दर्द करने लगा। अरे पतोहिया, अबहीं खाली तब से एक्कै डरम फटके। का सोचती हो? कुछ पूछन है, जवाब दिहु नाहीं। ध्यान से सुने नहीं मम्मी, क्या कह रही थी? अरे यह कह रही थी कि मने अबहीं तू एक्कै डरम फटकियो, हम सोचे रहन एक डरम और फटकवाई लीत, का पता जल्दिए, अब तब लाग बा सौरी में परि जाओ, तो कम से कम धोए नाई के चौरा डारे लायक रहित। अब चल वहीं फटके बैठब। अरे हाँ, सौरी में रहबू तब तो करे के परी अम्मा। मम्मी जी, बहुत तेज तेज कमर दर्द करने लगा, आधा कल कर देंगे। देखिए, एक ड्रम फटक दिए थे, एकदम लास्ट ही थोड़ा सा बचा है, और एक ड्रम कल फटक देंगे। एक तो तोहरे फटके पछोरे के ढंग नाई रहा, ओहो 4-6 महीना लाग गए तुहें सिखावत। दूसरे अरिया बरिया जो नीक बेकार सिखबो करियो, तो एक ड्रम फटकत भर में तहार जान निकरि जात है। का पता पतोहिया बिहान फटके कहत बाटे, बिहाने होई जा लड़िकवा तब का होई? आज फटक डारू, के जना पिरिया शुरू हो जा फटके के बाद। जब मेहनत करबू ही, बस वही में अचानक दर्दवा शुरू होई और तनिक घरी में होई जाई। यही मारा मेहनतिया करवाए जात है हमरे लोग के जमानवा में। मम्मी, हमको तो लगता है आप लोगों के ज़माने में ज़बरदस्ती बच्चे को पैदा कराया जाता था। जब उसका समय होगा, शरीर में दर्द शुरू होगा, तब वो बाहर निकलेगा। और आप लोग जबरन ऐसे काम करती थी, काम करती थी कि दर्द शुरू हो जाए, बच्चा जल्दी से आ जाए। लड़ाऊ टपर टपर जबान तू। अब पुरान जमाना के मनई तोहरे आगे फेल होए लागे। लगाए दिहु आपन सहियर का बुद्धि। नहीं मम्मी, मेरा कहने का मतलब है कि पहले ज़माने के लोग बड़े उल्लू थे। एकर मतलब हमहू उल्लू भएन। अब सीधे ना हुए, मम्मी और अम्मा ना कहो, उल्लू कहो हम्मै। मेरा कहने का मतलब वो नहीं है मम्मी, वो लोग इतना काम लेते थे, इतना काम लेते थे अपनी बहुओं से कि अचानक दर्द शुरू हो जाए, बच्चा हो जाए। जब बच्चा पेट में है तो बाहर निकलेगा ही, तो थोड़ा अपने समय से निकले। नवा लगते लड़िका मेहरारू पहले चाह लात रही, बहरे आ जाए। तो कहीं कहीं आप देखी कि 1 साल तक बच्चा किसी के पेट में हो? आठवां नौवां लगते सबके हो जाते हैं मम्मी। होशियार तू ढेर होत हो, जितना कहत रहन अभी तक मानत रहे कुल। मेरा कहने का मतलब है मम्मी कि कहीं आप सुनी कि 1 साल तक, 1.5 साल तक किसी के पेट में बच्चा हो? बच्चा अपने समय पे ही आता है। तोहर कहीं एक दर्दवा कहाँ मिट गए? पहुँचन तो कहरे रही हो। दर्द हो रहा है तभी तो कह रही हूँ। एक ही जगह बैठे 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 बस शुरू हो गया, अकड़ गया है। तब ऐसे तो शुरुआत होत है, ऐसे अकड़ी चकड़ी तो बाहर निकरे सोची। अब ऐसे जब सोचबू कि खटिया सूते सूते खाई और सूती रही, तो लड़िका बहरे निकरे नौवे नाई ली, उ जनबे नाई करी कि कैसी कहाँ हम, अब का कही हम। आजकल का जैसे उल्टी खोपड़ाई का महतारी होली, वैसे उल्टी खोपड़ाई के पेटे में के लड़िके होत हैं। हाँ, रिस लागत हमरे देख देख, पितकोप होत है, पतोह कहे इतना चाउर फटकी सो, देखो एक डरम मा करिहइयाँ पिराए लाग। मम्मी, क्या उल्टी खोपड़ाई? अरे दादा, हमरे कहे के मतलब है कि जैसे उल्टी खोपड़ाई के, उल्टी खोपड़ी का महतारी होत ही आजकल के, वैसे उल्टी खोपड़ाई, उल्टी खोपड़ी का लड़िके होत है पेट में। वह दहिजरे निकरे के रहिए भुला जाना कैसे निकरे के है, तब डॉक्टर लोग का करें, चीर दिया था पेट। यही से होशियार बनो, दौड़ दौड़ काम करो, तोहरो लड़िका होशियार रहे। लाई दी था एक डरम, उहो फटक बिचार दियो, और जतने कमरिया पिराई, वतने जानो काम आसान होत जाई। कसके कसके गोड़ वोड़ घाराई, तब बतायो। ठीक है पतोहिया, हम लइके आए थे दूसर का डरमवा। अरे बाप रे, मैं मर जाऊंगी लग रहा है जैसे। लियो भैंसियो, बासी पूड़ी हुए, जरि के रहा एक घान छानत रहन, एका खाई लियो, और आशीर्वाद हमें दियो, तहार पुण्य लागी तो नॉर्मल बच्चा हमरे होई। अरे पतोहिया, ई भैंसिया किनरवा का करे ठाड़ी है? अरे उ मम्मी, कल जब पुड़िया छानत रहन तो एक घान जल गया रहा तो कहन लाओ दे दी भैंसिया खाए ले। देखो बच्चा, एक मरतबा नहीं 100 मरतबा तुम्हें समझाए बाटी, उतना ही करो जितना चले। ऐसे बात नहीं मनती हो, बाल्टी भर के पानी उठाए लिया करत हो, पेट में बच्चा है। अरे तो मम्मी, कहाँ हमार एकदम टाइम है, अभी शुरुआत है, शुरुआत में कौन खतरा? डेराए तो बड़ी मम्मी के पतोह कि सारा काम अपने पतोह से लेती होए वाला है बच्चा। अरे मने शुरुआत में जरूरी है नाई है, शुरुआतों में परहेज का जरूरी रहत है। अब शुरुआत में बाल्टी वाल्टी उतना गरू गरू सामान उठाओ, अब कोनो अंट संट काम हो जाए तब उहू में डर रहत है। बात बराबर रहत है शुरुओ का और लास्टो का। कल से भैंस वैंस के किनारे ना आयो। और सुनो, हम अपन जेठान बड़की जिज्जी नाई होई कि पतोह के पेट में लड़िका है तब से एको अल्ट्रासाउंड नाई कराई हुए, जानियो? चलो, अभी शुरुआत है, शुरुआत में एक ठो अल्ट्रासाउंड कराई दी। शुरुआत में अल्ट्रासाउंड का कौन जरूरत है मम्मी, रहाई दियो, लास्ट में कराई दियो। अच्छा गजब दइयो बाबा खेला रहा। अरे तुहें वही बड़की जिज्जी के पतोह बने के रहा, और उनके पतोहिया हमार पतोह। ऊ तो बेचारी सोचत ही तनी भर हमरे सास के समझ होई जाए, कहरा करत ही, काम करा करत ही। वो का, अगर ऊ हमार पतोह होत एक टोक कह दी तो मान जाती। और तू? नहीं मम्मी, हमा उनका पतोह तो बने के ना कहो ना, हम जिंदे मर जाइत। वो तो जौन मेर अपने पतोह के साथे करत ही। तो तू तो बड़की डॉक्टर अपने भई हो, कहित है कि चलो शुरुआतो में एक अल्ट्रासाउंड जरूरी रहत है, का जानी बच्चा उल्टा है कि सीधा है कि ओकर वृद्धिये नाई होत है, पेटे में बढ़ते नाई है, तो कम से कम कुल के कमी वमी अगर रही तो पता चल जाई, नाई कमी रही तो इहो पता चल जाई कि सब कुछ ठीक है। सही मम्मी? तब और का, शुरुओ में जैसे 2 से तीसरा महीना लागे, तीसरे चौथे में एक अल्ट्रासाउंड जरूरी है। एक शुरू में कराई दीत है और एक लास्ट में कराई दिया कि कब तक होई वोई, ठीक ठाक है लड़का कि नाई। लास्ट में का बताई दिहैं डॉक्टर और शुरू में देख के बताई दिहैं कि हाँ, बच्चे का विकास अच्छे से हो रहा है, बच्चा स्वस्थ है। तब मम्मी, जब आप जानत हो कि बच्चे का विकास अच्छा हो रहा है, बच्चा स्वस्थ है, तो का करे ले चलत हो? फिर तू बेवकूफ़ी वाला काम किहू। स्वस्थ रही तब बतइहैं कि बच्चा स्वस्थ है, और ना स्वस्थ रही तो बतइहैं कि बच्चा उल्टा है कि सीधा है, का हो, हिसाब से इलाज होई तहार। शुरू में देखाई बहुत जरूरी रहत है, बाद में कौनो केस बन जात है तो डॉक्टर लोग यह कहला शुरू में क्यों नहीं दिखाई। बहुत जनी पतोहे के अल्ट्रासाउंड नाई करौती शुरू में, तब जब दिनन का लड़का होए वाला रहत है तो दौड़ के जाती है, एक ठो अल्ट्रासाउंड करावत ही। बस वही केउ केउ जनी का अइसन केस बन जात है कि डॉक्टर कह देत है कि ले जाओ, इनके बच्चे से इनके जान को खतरा है। हम नाई चाहित है कि हमरे पतोह कुछ गलत सलत अंदर होइ जाए, बस बाद में हम लास्ट में चली अल्ट्रासाउंड कराई, बस डॉक्टर कह दें कि पहले क्यों नहीं लेकर आई, बच्चे को खतरा है। बहुत जनी के लड़का से महतारियो खतरा रहत है, तो कहा कि तो महतारी बच पाई कि तो लड़का। ठीक है मम्मी, तब चलित है। चलो, ऐसे जैसा है तैसे चली चलो, साड़ी सुड़ी ना लपेटो। ठीक है, धई दो वहीं, अब भैंसी वैसी किनारे अब ना आयो। कितनी नीक हमार सास हुई, ऐसे सास समझदार सबका मिल जाए तो कितना मजा रहे। ए पतोहिया, रुक जा, पापो तहार जइहैं, कहन है कि तुहूँ चला चलो साथे, अकेले ना ले जा पतोह। अब मम्मी का करे पापा जइहैं, शर्म लागी हमरे, आपे चलो। अब का शर्म लागी? बाप हुआ, ससुर भी बाप हुआ, समझू? उनके नाई शौक है, पतोह के बिटिया जानत है, कहीं ना हवे। अपने जैसे एक ठो कहन कि चलो पतोहिया के लेके चले खा डॉक्टर लगे अल्ट्रासाउंड करावे, तुरंत मारे खुशी के बुसट उसट पहिने लागे, चश्मा उश्मा मारे लागे आँखी में। गा है, अब केहू बोलेरो ओलेरो फिट करिहैं। तब कौन जरूरी है मम्मी बोलेरो ओलेरो? कौन सा अभी हमार कुछ पता नाई चलत, वैसे शुरुआत है। अरे तो का भा, शुरुआत में तो और डर रहत है। अब लियो तुमसे लागत खुल के कहे के पड़ी, शुरुआत में तो बचावे के रहत है, बच्चा अब बाहर आई जाए तब हम का करब? ई बात है। आराम से जाबू, आराम से अइबू तो ठीक रही। अब्बे गौवा में मजीबुल्लाह सेठ के तीन तीन चार चार बोलेरो है, एक ठो में से फिट करिहैं। हे मम्मी, अरे देखित है बड़की मम्मी, कहूँ ना अपने पतोह के लेके जात ही। अरे ऊ बड़की जिज्जिया बड़ी खतरनाक ही। नाई जनते हो, यही गाँव में एक ठो मेहरारू हुए, ओसे बतुआनी है, कहत ही कि अल्ट्रासाउंड वाउंड जे करावत है, तो लड़कन के फोटो खींच उठत है, तो लड़कवे चकमकहा पैदा होत है, उनके बुद्धिया तनी कम होत है, काहे से कि पेट में लड़का रहे तो अल्ट्रासाउंड कराओ तो ओकर तस्वीर खिंच जात है, तो ओकरे बुद्धि कम रहत है। तो जौन मेहररुआ हमसे कहिस, एक काने सुनेन, एक काने निकाल दिहन। मने अल्ट्रासाउंड कराए लड़कन के बुद्धि कम रहत है, यहाँ कान के जानी कान के दाएं करावत ही, वो तो औरो। अब अपना एको दाएं पतोहे करौही ना है तो कहिया नाई। और सुनो बच्चा, चाहे बेटवा होइ जाए चाहे बेटिया, यक्के राखे हो। अरे मम्मी, वो हमसे पहले हमरे हस्बैंड कहिन कि चाहे लड़की होइ जाए चाहे लड़का, यक्के राखे खाए, आपन लाइफ नाई बर्बाद करब लड़कन ढेर कुल पैदा कई के। अच्छा मम्मी, आप कितनी नीक सास हुई, और तो सबके सास हुए नहीं, सोचे नहीं कि होई जा कई उठू। नहीं, हम सबके सास खुद बेवकूफ नाई है। हमरे नैहरे भौजाई हमार ही, तीन भौजाई ही, और तीनों खाली एक एक ठो पैदा करे ही। दुई भौजाई के तो खाली एक एक ठो बिटिया ही और एक भौजैया के बेटा बा। अब देखो, बढ़िया से पढ़ाए ली है, लिखाए ली है, शादी ब्याह अच्छे से कई दी है। अरे मम्मी, अब वही कुल का फैशनवा है कि एक अगर रही तो खूब बढ़िया जिंदगी कटि जात है। अपनो शौक कुल पूरा होइ जात है, लड़कनो बच्चन के शौक पूरा होइ जात है। वही में चलो, वो कहिया हम्मा कत्ती लियो, वो कहिया हम्मा कत्ती लियो, एकमा कौनो झंझटन रहत। हाँ तो बच्चा, ऐसे होशियारी से देखो, हमहूँ अपन पूरा जवानी बिताए दिहन, एक्के लड़का राखन, और तुहसे तो सोचित है कि एक ठो बिटिया होइ जाए। अरे मम्मी, बिटिया के शौक तो हमहूँ खाए, वनहू कहत रहे कि एक ठो लड़की होइ जाए बस, लड़की के शौक वनहू खाए। हम खुदै सोचत रहन हमरे लड़की होइ जाए, तो लड़की नाई भय तो लड़का भय, चलो कौनो बात नाई, हमरे पतोहिया के तो दयू बाबा लड़किए दिहो। अच्छा पतोहिया, जाई देखी के जाने गड़िया घोड़वा हेरे हुआ तो जाई पूछी। हाँ हाँ मम्मी जाओ। कैसे मम्मी हमारे इतनी नीक मिली ही, नैहरवे के बड़ मनैया रही तो इनके कुल तमीज है, जानत ही। अब बड़की जिज्जी उज्जी गंवारे घर के रही, कितना तमीज रही। बस वह नाती होइ जा खिलाओ, चार ठू खिलाओ, एक ठू से तो पेट नाई भरी। हे ऊपर वाले, हमरे नसीब पर केहू नजर ना लागे। वह ड्राइवर आवत हो। ई का? ई घर ही से फल फ्रूट लिहे जात हो? पापा, मम्मी कहत ही वही करवा में संतरा छिलके दियल करब, खाल करो कि जाने मन ना मचलाए। अरे तो वही खरीदी बच्चा राहिम, रहिस का औलाद के लेके जाए लागी। अरे अब हमार कौन गलती है? पतोहिया घरा कही सांस फूलत है, मना मचलात है, तो हम कहन कि तनिक ढील ढाल कपड़ा पहिन ले बच्चा, और लाओ थोड़े फल फ्रूट लिहे चली साथे। अच्छा तू सुनो, पतोहिया के लिए यहीं ठाढ़ रहो, हम देखी का बात हो, वहीं ड्राइवर खड़ा है, तब से आवत ना है टंकी पर। पान पुकार सुरती चलत होई और का। या पतोहिया, अब जब देखा के लौटे लागब, तब जब सब कुछ ठीक रही तो बेटउआ लगे तनी फोन लगा के ओका निश्चिंत कइ दिहो, वहू मन लाग होई। अरे मम्मी, उनका तो मन लगले रहत है, कई बार वो फोन लगा के हाल चाल लिया करत हैं, कहत रहे हमार मन यहीं अटका है। हाँ तब और का, मने काहे नहीं, केतनो हुआ उनका महतारी बाप तोहरे साथे भले हमरे लोग लाग है बच्चा, लेकिन तहार आपन मरद हुआ, हमरे लोग से ज्यादा उनका मन तोहरे मा अटका हुआ है शायद। यही से बराबर हाल चाल बतावे कर चाही फोने पर कि हाँ ठीक ठाक है। ठीक ठाक रहो तब ठीक ठाक बताओ, ना ठीक ठाक रहो तब्बो बताओ। बताइत है, बताइत है मम्मी, कई बार फोन करा ना तो बतावल करित है। मम्मी एक बात कही, वह कहत रहे कि जब डिलीवरी का समय नजदीक आ जाई तो मम्मी से पूछ लिहो कि हम चला अइबे। बाप रे बाप, हमरे पतोहे के लड़िका होए वाला रहे और हमार बेटवा वहाँ तड़फे कि हमहू जावा चाहित, हमरो मन है, तो का मम्मी से इजाजत लिया खा? कहि दिहो कि हाँ मम्मी कही है चला आयो। जतने तकलीफिया बच्चा तुहें होई उतने तकलीफिया हमरे बेटवो के अंदर में होई। साथे रहबो वही दिन दोनों परानी तो आधा दुख कटि जात है एक दूसरे के देख के। ई नाई कि पतोहे का डिलीवरी रहे तो बेटवा घरे रहबे ना करे, बतइबे ना करी। बहुत जनी तो सोचली ना मम्मी कि पतोहे के लड़िका होई जाए, तब बाद में जहाँ बेटवा कमात मात है फोन से कही कि होई गए। नहीं तो पतोहे के लड़िका होबे रहे तो चाहे जहाँ छुट्टी लेके आवे 2-4 दिन, डेट डॉक्टर बताइन दी हैं। ये हमारा ही मेर दिमाग लगा है बच्चा कि 16 ठू तो तुहें पैदा नहीं करे क है, यक्के करे क है तो दोनों परानी साथे रहो। हाँ मम्मी सही बात है। वह देखो आवत है तहार ससुर। चलो पतोहा चलो, आराम से ऐसे धीरे धीरे चलो, तुहें रोज ऐसे हम टहरावे लावा करब। जब से डॉक्टर कह दिन कि थोड़ा बहुत कह दो पतोह टहरा करे, टहराओ खुले हम, तो हम अब तब से दिमाग में बैठा लेन, अब रोज थोड़े तुहें टहराई। अरे मम्मी, गाँव वाँव का आदमी देखत थी कस खड़ा हुआ देखत है, ऐसे अच्छा है वहीं घर ही में बाउंड्री वाउंड्री के अंदर टहर लीत या अंदर में कोठरी उठरी में टहर लीत या छत पर टहर लीत। कौन जरूरी रहा आपका खुले में कह दीन तो खुले में लइके टहरो। देखो, ई कहा कि जेका सासु नीक मिलली तेका पतोह नहीं, जेका पतोह नीक मिलली तेका सासु नहीं। संसारो में बहुत कमई जोड़ी ऐसन लागत है कि ससुइयो नीक रहे पतोहियो। हम जौन कहब ओकर तू उल्टे समझबू। अब जब डॉक्टर कह दिया है कि खुले हवा में घुमायो, तो गाँव गढ़ी का हमार पूँछ उखाड़ लिहे, ताकत है ताका करा। डॉक्टर कहे हम अपने पतोह घुमाइत है, बात खत्म। इतना नाई लजवावे शर्मा औखा हमें। अरे मम्मी, हो देखो बड़की मम्मी के पतोहिया क। अरे बाप रे बाप, काहे लोटी ही? हे हाँ, हाँ चली देखा जाए तो काहे पतोहिया, ये पपई जैसे का बात है, काहे वल्ली बा बेचारी? और बड़की मम्मी लगा हइयो नाही। अरे ओ बड़की जिज्जी, अरे कहूँ गप मारत होइहैं मोटकऊ। चल पतोहिया चल, टेंगे टेंगे चल। हाँ मम्मी चलो देखा जा का बात है बेचारो, काहे भुइयें सूती ही। हाँ चलो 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 जल्दी। अरे बाप रे, उफ, अब बिल्कुल नहीं फटक पछोर पाएंगे। मम्मी, ए मम्मी, आ, अरे बाप रे, बहुत दर्द हो रहा है। आ, मम्मी, मम्मी, आह, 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 लग रहा है जैसे मर जाएंगे। डॉक्टर, डॉक्टर को दिखाओ, डॉक्टर को दिखाओ। अरे बाप रे बाप, ई तो पतोहिया इनका मरि गए रे पतोहिया। अरे दादा, अरे दादा, अरे हथवा गोड़वा लुंज भा है, आ मुँह पढ़ावा, अरे मोरी मैया। अरे मम्मी तो गजब अनर्थ होइ गए। अच्छी खासी निरोग आदमी हो, नाहीं कोनो रोगही। अरे जिज्जी, ए जिज्जी, अरे कहाँ ही हो? का हुआ हो? का मुरैना वाली इतने जोरे चिल्लाने हो? अरे मने ई बताओ कि मने तहार पतोहिया मरि गए और तुहें जैसे कोनो खबरे नाहीं। अरे चुपाई मारो भली भा, धीरे बोलो, टोला मोहल्ला सुन लिहैं, काव कहिहैं, आए खाली सोढ़ाई गए ना, मुँह देखे ने का, आए हिलाइन डोलाइन एकरे तनिको चेतिए नाहीं। जा भली भइल मार डारू तू पतुआ। अरे चुप रहो भली भा, मरि गए मने मारे वाले मनइन का आज तक केहू रोक पा है, केहू मौतियो केहू रोक पा है, जौन मेर बात करत हूँ मुरैना वाली तू। ऐसन ऐसन ना कहो भली भा कि हथकड़ियो लागे, या तो गई सथवा हमहू चली जाई। मने हमार पतुआ हुआ हमरे नाई खला था, जाके हुआँ आड़ा मा फटक फटक मुड़वा रुआए ना। अच्छा तो ई बताओ बड़की मम्मी कि ओढ़ाई का चली गरू, गायब होइ गरू नहीं? अरे मरतो का तो साथ दियो, वैसे बेचारो के जान निकल गए, इतनी नीक रही। मने एट्ठू हम होई, हमें देखो हमरे पतोहे का डॉक्टर कहे हैं कि तनी भर हवा बयार खुल्ले में घुमायो, तौन हम घुमाई तो हमार पतोह कहती मम्मी वही घर ही घूम टहर लिहे होइत। कतनी समझदार हम पतोह पाए, और तुहू समझदारे पाए रहू, लेकिन मायू हाथ से गंवा दियो इतनी सुरतार पतोह। अरे मुरैना वाली का बतायू, हमसे कहत रही 5 रोज से, कहे मम्मी पेटवा जैसे काठ भा है। तो हम ही कहन कि बच्चा काम धाम करो कि जने बच्चवा डोले लागत है, जगहिया आड़ी गा है। तो तनिक दहिया वहिया डोलौती हिलती तो लड़को हिलत। तो ही मारा कहन अपनो देह वहीं हिलाओ, बच्चा सूती बैठी ना रहो, तो वो चौरा फटका कत्ती एक ड्रम और धई गरन, सुपेलवा धई गन। तो के आन देखेन तो मने अब झूठ नाई बोली थे, गरन छत कपड़ा डारे। तो जोर जोर मम्मी मम्मी चिल्लान, वहाँ से आन देखेन खत्म होइ गए हाली सोढ़ाई के। और ये झट से चली गरन पीछे अपने नैहरे फोन लगावे, भाई भाई लगे कि कम से कम चलावे दुआरिये ठाड़ होइ जाए। नाई चार मने इहो कहिए भाई वो नाई आए। अब के जमाना में देखत हिउ, अब बहुत कमे सास वैसन ही कि जानो काल परसों उनके लड़का होए वाला है तो आज चाउर फटकवा में ढेर ढेर बोरा के बोरा। अरे हम का बताई, हम बहुत पछतात हई दादा। पहले के जुग जमाना में अब के जुग जमाना में बड़ा अंतर है। कौनो अंतर नाई है, जुग जमानवा उहे हुए, समझियो, मनइये बदल गए समय के साथ। यह हथवा गोड़वा शरीरिया तब्बो रहत रहा उहे अब्बो, होई है अंजा तब्बो उहे अंजा अब्बो। कि कहूँ हीरा मोती मनइये चुने लागे, खाद दलिए भात है ना। पहले के जमाना में जानत हिउ, सौरी में केतना मेहरारून के मौत होइ जाए, राही में लइ जात के होइ जाए, काहे से डांगडर मेहररुए अपने भय रहत रही। और उतना पहले आंगडरो डांगडरो नाई रहे, उबधो सुविधा नाई रहा, लइ जाते के रही, मर जाओ, ओकर बात नाई हम कहित है। लेकिन तोहाँ एतना जरूर कहित है कि दादा कुछ आरामवा दइ दिहे होती, जब जानत रही 10 रोज और बाकी है होएक। जाओ ये तू बड़की जीजी, एतनी नीक पतोह खोइ दिहू, मम्मी मम्मी चिल्ला के मरि गई बेचारी। अरे दादा, ई हम का करी, हम बहुत पछिताइत है खुदै दादा, पतोह उतोह के लड़के परिके रहा है। और जब दिनन का एकदम होए वाला रहे तो उनसे उतना काम ना ले, तनिक आराम दइ दिया, एतना बलुक कहि दिया कि ये बच्चा तनी भर ई घर में चल फिर लियो। हम तो सोचे रहन देउ बाबा एक ठो सुतार नाती दइ दिहे खेलाइब, साल 2 साल बाद फिन दिहे फिन खेलाइब, कम से कम दुइ चार ठो खेलाइब एक पतोह के तरे। एक ठो हमरे मम्मी के विचार हुए, कहत ही कि एक ठो होइ जाए, ओकरे बाद खूब बढ़िया जिंदगी जियो, ई नाई वही लड़कन में एक बगार बाझ रहो। अच्छा है बड़की मम्मी, तू ना हमार सास मिलियो। चलो मम्मी घरे, अब जौन होए के रहा होइ गए। अरे नाही है छोटकी पतोहिया, ना जाए दे, मुरैना वाली तनिक रहिया, हम हिम्मत मिला रही। अब एक दूसर कार्यक्रम करे का बच्चा, नहवाई धोवाई फूंके फांके के इंतजाम हुए। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, ना पढ़े लिखे रहा ना नाड़ी मनई। तो थोरे खहू पीहू ध्यान देक चाही, दुई दाई चार दाई कहे होती डिलीवरी के समय खात बेचारी। अंजो पनियम तू ब्याधा करे रहत रहू। अरे जे पतोह तोहे पेट वेट काटत ही ना, तेकर सरगे ठिकाना ना रही, सबवा यहाँ ना है, सबवा ऊपरा होई तहार। गलती तो होइन गा, अब नाई पतोह तोहे पेट वेट काटब। अरे अब काव कटबू, अब तो मरिन गा बेचारी। अब तनिक लगा बैठ जाओ, जो मनई धारण सास हो तो दादा ओकरे लगा बैठो। हम जात है, दिनन का लड़िका अब हमरे पतोह के नकचात है, और हम छोड़ के आइत है घरे। देखे मुरैना वाली केहू से कुछ कहे सुने ना, नाई तो कुल मेहररुए हम ही थुकिहैं कुल। का करे केहू से कहे जा, ऊपर वाले तो देखता है तहार। चलो बच्चा, चलो। हाँ मुरैना वाली है, तनी सुनो ई। हम ये हमारा खाए पिए के ज्यादा पतोहिया के नाई ध्यान देत रहन कि हम अपने दिल के बात तुमसे कहित है भली भइल। हम यह सोची कि दुनिया जवरवा तो हम मोटकी मोटकी कहता है, कहूँ हमरो पतोहिया ना डफला से फैल जाओ, चकवा से हो सब मोटकी कहा है। हम सोची ऐसे दूबर पातर छरहर के रहा है। मोटे के चक्कर में पतोह कहबे ना करे कि खाओ पियो, जंगरा कहाँ से लागी? अरे अब गलती होइ गई, खाए वाए बैठे तो हम ये कही कि फैल जाबू। अब तू सुधरी गयू, अब अच्छे सुधरियो, जब कहत रहन तो दुश्मन जानत रहू। चलो बच्चा। मम्मी चलो। मुरैना वाली झट से आओ, हमरे कपकपी पकड़े है। अरे अच्छा पहुँचाए दी पतोहिया के तब आइत है। तू बैठो पतोहे लगे, छोड़ के उठ्यो ना भाई। हाँ, हाँ। कैस हमार देवरान समझदार रही, अपने पतोहे के नीक से राखत ही। अरे हमार पतोहिया, एतना नीक पतोहिया गंवाए बैठेन दादा, अब कहूँ बच जातिन लड़ाका ना मिल जाए गंवार अनपढ़। एतनी पढ़ी लिखी पाए रहन होशियार।